भैंसिवन का यहाँ पानी पियाई दई जाए। हे बड़की अम्मा, बड़की अम्मा। का यारे कलुआ, इतना हाफत काहे? ए बड़की अम्मा, ज्यादा सवाल न पूछो, जल्दी से उठो, आ खाना वाना छाड़ी दिया बनावे का, यहाँ जल्दी से खेते में चलो। अम्मा से आ दादी से लड़ाई होई गई। काव लड़ाई होई गई? अब काहे खातिर लड़ाई होई गई बच्चा? ए अम्मा, वो सब हम नहीं जानी, तो बस जल्दी से चलो। अरे मोरी मैया रे मैया, सासू अम्मा काव करे के खेते में पहुंची गई। ए बिटिया पूजा, तुम यहीं ठाई बैठे, अबे अम्मा आवत है, ठीक है? ठीक है अम्मा। हे भगवान, काहे का लड़ाई होई गई? हे बूढ़ा, तोहरे खेते में खाली हमारी भैंस हाली रहै, मार आई टिकटिकाए लागी। अबे कुछ चरिस नहीं न, नसकान करबै नहीं बे किंचौ। बिना मतलब का पक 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 लगाए। जब हमरे खेते में हाली तो चरबै भई होई, केउ जानत है? आय, अब बतावा भला, हमार मटर काटे वाला है, अब बतावा भला, आधा मटर चराई ली है? आय, जान बूझ के आपन भैंस हमरे खेते में डरतू है। का या, काहे का हमारी पतोहिया के सुनाउत हो? जब हमार भैंसिवा चरिस नहीं ना, तो का मतलब तुमका सुनावे का? आय? ए काकी, काहे लड़त जातू है? लड़ाई ना करो। ए बड़कई दीदी, लड़ाई हम नहीं करी, त अपनी सास का पहिले रोको। अब रे कलुआ, तोय का मुंह बगारे वैसी खड़ा हमारी कहतिया? हैं? अरे हम तोरी महतारी आहिन कि वी आही? मारी वैसी खड़ा हवे। ए अम्मा, लड़ाई ना करो। देखा शारदा देवी, तुम हमसे ज्यादा ना टिकटिकाओ ना, अपनी पतोह के गलती पहिले देखा। भैंसिवा कहिया जान बूझ के हमरे खेते में डार दी, जौने मटर चरी लिए। जान बूझ के जब देखा जब नसकान करावा करत है तोहार पतोहिया। कहूँ आज हमार भैंसी चली नहीं गए, जलम जिंदगी कहे तोहरे खेते में हमार भैंस कबो हिलत नहीं न। आज गलती चली गई होई तो पक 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 लगायो। अरे तोहरे भैंसी हरहा है, तोहरे भैंसी हरहा हमरे खेते में एड़े आवत जात है, तो भी तो हम पंचे नहीं लड़ी थे। लेकिन हमार जेठानी आई ना तो जेठनियप्पन तो झड़बे करी है। औ का नहीं तो सासू अम्मा, देख नहीं लेतू बूढ़ा कहीं है, आई हमसे लड़े खाली बसी हमार भैंसिया खेते में हाली, हम तुरंते हट हट करके हाँके न, अब आई गई लड़े खातिन। हमरे खेते में एड़े के आरी बगल भटकबो करी तो हम कहब, काहे न कहब? कोसा दूर चरावा करो, हमरे खेते में एड़े के आरी बगल न चरावा कर अपनी भैंसिवन कहिया। जान बूझ बूझ के हमारा नुकसान करावा करती हैं, जौने हमरे मटर कम पड़ जाए। देख ले, समझाए ले बड़की दीदी अपनी सास कहिया। अरे मोटकी पतोहिया, समझाए ले अपनी सास कहिया, नहीं हम पंचन से ठीक ना खाई, हम सासो पतोह मिलके बे कूच दिया निका। कुटिहा तो का हमरे भगवान हाथ पैर नहीं बनाए हैं? बूढ़ी बुजुर्ग शरीर होइगा, लेकिन अब देह में बड़ी दम हमरे। कूट के तो देखाओ, आय? तुम एक मरिहा तो हम चार मारब। वो देखा बूढ़ा कहिया, रसरी जली जाए मगर बलु न जाए। बुढ़ाए गई हैं, ई हम एक मरबे ती चार मारी पाई है बूढ़ंचा। ए बहिनी होरी, लड़त न जा हमारी सास से। ए सासू अम्मा, चलो, चलो हियाँ से घरे चलो। ना जा पतोहिया, तो हम करूँ को ना, हम करूँ को ना, हमरे जब देखो जब हमार नुकसान कराए रहती, कौनो फ्री फंड कहिया खेत खोरे बोआवा जात है। अरे मेहनत लागत, सिंचाई लागत, खाद लागत, पानी लागत है, राती दिन हियाँ तका करे तब जाके जौन है अनाज पानी निखारत है। मनइन के गाँव वालेन का लागे ना तो मनई लूटी मचाई दिए हमरे खेते में लूटी। देख लिया बड़की दीदी, समझाए लिया अपनी सास कहिया, 2 मिनट का खाली तोहरे खेते में हाली रहा कि तुरंते हम खेद लायन। आ देख लिया कहीं भी सुनाए नहीं, जब से 1 घंटा से लड़ाई निकल रही है हमसे। ए मोटकी पतोहिया, समझा ले अपनी सास कहिया, लइके चली जा। हमरे खेते में खड़े हुआ कहूँ जरूरत नहीं, अब हम अपने खेते में खड़ी हन। हाँ, हाँ, जाई त कौनो तोहरे खेते में खड़े हुआ का शौक नहीं लागी। ए सासू अम्मा, चला हम खाना बनाए ली ना, खाओ चले। अब का करे, खेते चली आई रहे। आ चली नाई ते इतना नसकान करावा करे मोटका, तुम तो वहाँ घर में हाली रहा, तुमका चौका बर्तन से नहीं छुट्टी मिलत है, तो का करियो खेते में अड़े आए के? ना इतना देखी तो अबे पता नहीं कितना मटर चराई लेती हमार। चल अच्छा सासू अम्मा, दिमाग का थोड़ा शांत करो, रोटी खाओ चले, बनी गए। हाँ, लइके जाए निका, निका थोड़ा ठंडा कोल्ड ड्रिंक, कोको कोला पिलाई दिया जाए। जाए के तिनी के दिमाग का ठंडा जाए बूढ़ा का तोहरे। ए शारदा देवी, अपनी पतोहिया के समझा लिए नहीं, हमसे ठीक ना खाई, तिनिक तमीज से बात करा करे हमसे। अरे सासू अम्मा, तुम चलो हियाँ से, का जानी काहे बिना मतलब का लड़ाई कर रही सबेरे सबेरे। रोटी पानी का टेम होई गए है, हियाँ लड़ाई करे बैठी। ए अम्मा, तुम चल घरे, हमका खाना दिया चलाई। रह जा, है जा कटाऊ, तोहरे बहुत भूख लागत है। अरे लड़ी लई घर के तो चली। हाँ? देख लियो, कहीं भी सास पतोह मिल के लड़ाई आई हमसे जानी बूझ के। ए बुढ़ंचा, हम लड़ाई आन कि तुम लड़ाई आई है? ए सासू अम्मा, चलो हियाँ से घरे अब चलो। लई जा जाए के बड़की जिज्जी, इनका दिमाग थोड़ा ठंडा कर दिया जाए। चल पतोहिया, चल तोहूँ खाना दे चले हमका। चलो सासू अम्मा। आए अम्मा, भैंसिवा तो खेद ले आपन। हाँ, हाँ, चलो, भैंसिवा खेद ले तो चली। चोरी चोरी करी है नानी, ऊपर से सीना जोरी। वही है सासू अम्मा, दिमाग का थोड़ा शांति करब, खाना खाए लियो, का करे कहीं है। अब का करे, खेते मेड़े जातू, हम चली जावा करब, बर्तन चौका कर ली, तब फिर चली जाबे हम। नहीं रहा दे तो जाए कर, घरहिन में घुसरी रहो, तो का काहे का निकरे कौन जरूरत है? खाए ले तो हम हुआं बैठबे दिन भरी, मटरे खेते लगे, कम से कम कौन नसकान तो न करी पाई। चलो सासू अम्मा ठीक है, तुमहिन बैठिए तो हम घरहिन के काम निपाटी ले आब। खाए लियो सासू अम्मा, खाए लियो, बिना मतलब कहिया सबेरे सबेरे खइया सो लाग गवा है। अब खइया सो का, जब हमरे खेते में भैंसी हाली, आय, तब वह नसकान न करी, खाई पी ना, मुँहे बांधे चली आई हुआँ से, और बतावत एक्को मूठा तोहारी मटर नहीं खाइस। बिना खाए तो ऐसा हइये नहीं कौन जानवर कि खेते में हली जाए तो वह ना खाए। चलो हइहैं सासू अम्मा, छोड़ा हटाओ, घर परिवार के बात आए, वो आपन अहीं, हमहू सब आपन अहिन। ई हमारी नाहीं, हमार देवरानी के पतोह है, हमारी काहे का है? अब वहाँ वही तन के सासा पतोह है, दोनों लड़ंकी नहीं है। अब तुमसे न मोटका तो कुछ बोली नहीं जात कि चलो सास के कैदी करके तिनी के लड़ी भिड़ी लियो ना, तुम काहे का लड़ी हो? अब का करी सासू अम्मा, हमसे ज्यादा लड़ाई भिड़ाई नहीं आवत है। लड़ा भिड़ा के चाही घर परिवार में, यहाँ देखा के चाही जौन जही बीती कर रहा वही के साथे वही तरह करे के चाही। थोड़ा सहूर सिखाओ, बिना सहूर सिखाए बीती बिना काम ना चली। अब का करी सासू अम्मा, हमसे नहीं लड़ाई वड़ाई आवत है, नहीं तो अपन यही सबई का लड़ाई कहू से। चार दिन के जिंदगी खुशी राजी से जी लिए, बहुत हुआ है। बड़की जिज्जी। हले बड़की जिज्जी, हम कहा आलू दे आई जाए, तुहारी लइके गए न वही रोज। आओ बहिनी, तुमहू जौन। अरे हमरे रही तो हम दे दीना, ई थोड़े बोला रहा है कि जौन है कि वापस हमका चाही, लौटा लई जाए बहिनी। काहे का लौटा लई जइहैं? अरे हमरे केतना है तो जौन मनई सामान उधार व्यवहार लई जाई, दई ना वापस। हाँ, हाँ, बूढ़ा, तोहरे तो जू निखरत, यही खातिर हम कहा लाओ, दे आई जाए, बड़की जिज्जी तो कुछ ना कहिहैं, सबसे ज्यादा तो जू तोहरे निकरत है। मरी जाए तो सब लाद के लइके चली जाए, घर दुआर जाए जाती, खेती पाती सब। देख लियो, कहीं भी सुनाए रही, ई सब सुनाए जाए अपनी सास कहियाँ। हमरे घर दुआरे से कौनो चीज बा तो उधार व्यवहार लई जाइए तो वापिस करे का पारी। कौनो हुआँ फ्री फंड का थोड़े आवत है, मेहनत ही लागत है, मेहनत खेती बाड़ी करे में। बड़की जिज्जी अपनी सास का समझाए लिया, नहीं कौनो दिन कूटी जइहैं अच्छे से। आज सबेरे तोहरे खेते में जब लड़ाई भई है कलुआ का महतारी से, तो का हम पंचे जानित नहीं ना? अरे वही का लगत है ना, तो वही इनका कूटी दिया था, दोनों दुई चुरकाही पकड़ के गिन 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 नचाइन दिया था इनका। हाँ? चल भाग हमरे दुआरे से, हमार बेइज्जती करे आई है हियाँ, हमरे दुआरे बैठ के हमारी बेइज्जती कर रही, निकल यहाँ से। कौनो जरूरत नहीं हमरे घरे दुआरे आवे का। हाँ, हाँ, जाए तो बूढ़ा, कौनो हमरे शौक नहीं लाग तोहरे घरे दुआरे आवे जाए। एक बड़की जिज्जी का स्वभाव अच्छा है, तो हम चली आई थे, नहीं तोहारी लागत तोहरे दुआरे को पानी पिए ना आवे। का सासू अम्मा, केहू घरे दुआरे आवत, ए बिध भगावे का ना चाही। ये पतोहिया, तू चुप्पे बैठ रहा है बहिन, तोही का हम बतउबे अच्छे से। इतना सिधाई पंथी ना करे के चाहिए, जितना तोही करत है, इतना सुद्धू बुद्धू बनी रहत है। देखा तू नहीं ना, इनका सबन कहिए कतनी चालू चंटा है। इनके घरे दुआरे मोती लटकी। चली तो बड़की जिज्जी, अब तुमसे बहरवा बहरवा मिल लियावा करबे, कौनो जरूरत नहीं हमका तोहरे घरे आवे के। आई गुस्सा ना बहिनी, सासू अम्मा के तो बोले का आदत नहीं, आवा बैठा वाए। हाँ बैठा वाए, पूड़ी पकवान बनाए के इनका खवाए लिलावाए। यहाँ तो कर तू घर लुटाए दे तोहार लागे मोटका। पूड़ी पकवान खाए के हमका शौक नहीं लागे, हमरे घर में पूड़ी पकवान भगवान दिहे, कौनो चीज के कमी नहीं ना, हमारा जौन है मनई सरकारी नौकरी है। हाँ, तब्बे आलू मांग मांग खा तू, सरकारी नौकरी वाला मनई है तब्बे। हाँ? ए बूढ़ा, तोहरी जबान खराब है, तबहिन सबेरन से तोहरे महाभारत होई रही है। ए बहिनी मंझिला रहाई दिया, सबेरे देखो कल्लू का महतारी से अब लड़ाई भई है, अब तुम आई गई हो लड़ाई करे। रह दे, मैं सास का माथा गरम तो हइये है तुम हो पंचे। तो का करी, देख नहीं ले तू बड़की जिज्जी, अपनी सास का समझाओ, आए हमका ना समझाओ। अरे बुढ़ाई गई है, लेकिन जस जस बुढ़ाती वस वस सठियाती है। अरे बुढ़ापी में यहाँ दिमाग का थोड़ा ठंडा रखे का चाहिए, ई भी तो गरम ना रखे का चाहिए इनका। थोड़ा दुई बात पतोहियन के सही लिए का चाहिए। है हमरे घर दुआर, हमरे खेती पाती जायदाद तौन हम सहबै केहू की, वहाँ टोला मोहल्ला वालन के सहबै। रह दे सासू अम्मा, अब चुपाए रहा, खाना खाए लियो। खाना कहाँ इनके घुसी, लड़ाई करिन के पेट भर जाई, का करिहैं खाना खाए के। जा बच्ची, अच्छा अपने घरे दुआरे जा, जा तुम, हाथ जोड़ी तुमसे जाओ। अरे हम तो चली जाबे करब बड़की जिज्जी, का हुआ तोहरे घरे दुआरे खाए आए नहीं है। का सासू अम्मा सुबेरन से लड़व लड़ लगाए हैं। अरे वही जे जे का स्वभाव है ना, कहे के चाही कुछ। देख नहीं ले तो कहीं भी लड़ी रही है। अरे हमार चीज बत लई जाई तो दई। ए मोटका, तुमहू एक बात कान खोल के सुन लियो, कहू कौनो चीज उधार व्यवहार लई जाए तो मिनहा ना करा करो, ना दिए आवा करो। दिया ही, कौनो सेंत का कौनो चीज नहीं आवत है। ठीक है सासू अम्मा, हम कुछ ना कहब अब कहू से, लई जइहैं तो दिया है। एक बात और सुन लियो, हमरे बिना परमिशन के कौनो चीज एक कील कांटा दिए के जरूरत नहीं, घर से बताए देत। ए सासू अम्मा, तुमसे पूछिन के तो हम दीना रहे आलू, बिना पूछे तो हम दीना नहीं रहे, और ना हमारी हिम्मत इतनी कि हम बिना पूछे दे दई। हाँ ठीक है। खाए लिए सासू अम्मा, और लिए खुद बतायो, जाई आलू आलू धरी आई जाए हम। हे भगवान, का जानी हमरे घर में कौन गिरेह लागे, सबेरन से लड़ाई लड़ाई होत है। हमरी दोनों देवरानिन के पतवाह है, केतनी तेज तर्राक है। एक कलुआ का महतारी के लई लिए, या मझिली का लई लिए। एक हमारी पतवाह है, तनी सीधी सादी भगवान काहे दई दिहिनी। यहू का दिमाग तनी के इतना तेज तर्राक रहत है, तब ठीक रहत है। ई का चले तो घरे लुटाए दिए। यही ठाई पूरा दुआर लीपि डारी, यही ठाई हाफिल बाजे टूयू मनाए ले आवा। का यार पतोहिया, खाना वाना नहीं बनाए का? ए सासू अम्मा, अब कई बीत खाना बनाई तोहिन बताओ। अब जौन काम जरूरी उ काम कइले। आज हमरे कलुआ का हाफिल बाजे टूयू आए। अब सोची त घर दुआर लीपि डारी, नहाए धोए ले तो बाजे टू you आए। खाना पीना बनाई दिया तो फिर लीपे पोते बैठा तू। अतना बड़ा दुआर मुहार घर दुआर लिपि हो, आए 12 1 बजाई दिया हो, हमार बेटवा का खाए का ड्यूटी पा जाई? अरे तो आज के दिन नाश्ता पानी बाहर से चाह समोसा कर लिया है, तिनी खाना वाना बाहर खा लिया है, छोला भटूरा टूरा, एक दिन में कौनो कुछ होई ना जाई, एक दिन में ना हमार पेट बाढ़ी जाई, खा लिया है बाहर कही दिहो। ड्यूटी पर का तैयार होइगन, खाना नहीं बना का रे? देख बेटवा देख, तोही नहीं से बात करो, देख ना हापिल बाजे टू you मनावे जाए रही कलुआ का। ए पापा, आज हमार हैप्पी बर्थडे आए। तो हापिल बाजे टू you मनावे को मिनहा करी सी आए, तो कम से कम रोटी दाना तो बनाई दिया था। अब तोहिन बताओ कल्लू के बाप, रोटी दाना बनावे बैठी तो कत्ती दिया लीपी तो कत्ती दिया, अब का हुआ रोटी दाना बनाए लेइत नहाए धोआ के तब बाद में यहाँ अपने कपड़न में यहाँ गोबर माटी लगाइत, फिर हमका दू दू बार ना नहाए के पड़तई। यही खातिर हम सोचे ही लागे लीप पोती डारी तो फिर रोटी दाना बनावे बैठी। अरे आज के दिन छोला भटूरा उटूरा समोसा मसा खाए लिया, बहरे खाए लिया, एक दिन में ना कुछ हो जाई। चलो अच्छा ठीक है, हम खाए लिया भाई। अम्मा खातिन तो कम से कम चाह पानी पन पिया बनाई देतू। यहो का 1 बजे तक का भूखी बैठी रही, हम तो चलो होटले पर का खाए लिया। अब यह का करी हियाँ? ए दादी, तुम बिस्कुट खा के पानी पी लिया, हमका ला पैसा, हम पार्ले जी बिस्कुट ले आई जाए। वाह दिया, जैबित के महतारी वही तरह के बेटवा दांत चियारे चला आए रहा, सहूर बताए रहा दादी, पार्ले जी बिस्कुट खाए के पानी पी लिया। अब हमरे देह में जांगर रही पार्ले जी बिस्कुट खाए के। चाह पराठा सराठा खाए ले, पन पियाव कर ले, त तनिक हमरे बूत रहाई। अरे बुढ़ंचा एक दिन में ना मरी जाई हम, खाए लिया पार्ले जी बिस्कुट। चल अम्मा खाए ले, देख ले अब कलुआ का यहाँ बर्थडे मनावे का है, त फिर एक दिन कष्टे सही संझा का यहाँ त बनबे करी, पूड़ी, कचौड़ी, खीर, सब्जी, सब कुछ, पनीर, छोला सबई बनी। अब भैया इंतजाम करे है, कहिका कहिका बोलवा दी है, है? ए बुढ़ंचा, ई सब तुम ना सोचो कहिका कहिका। अब टोला मोहल्ला में यहाँ जे जे हमका बोलावत मनई, तब बोलवा दिया इनका पारी। आ सुनो कल्लू का बाप, नीक नीक केक लइके आयो। जहिबित का सबके घर में केक आवत है, वैसे अच्छा लइके आए, तीन मंजिल, चार मंजिल वाला। कौनो सिंपल इम्पल ना उठा के धारे आए। अरे हमरे बेटा कल्लू का बर्थडे है। हाँ अम्मा, हमारी बड़ा वाला केक मंगाए रही, आज हमार हैप्पी बर्थडे है। चलो अच्छा ठीक है, ले आउबे, जितना बजट रही बजट के हिसाब से हम ले आउबे। फालतू में फिजूल खर्ची खाली हैप्पी बर्थडे टू you में करत जात हो। अने यहाँ कौनो कार्यक्रम प्रोग्राम है, अरे शादी ब्याह हुए मनइन के, आए कथा भागवत रामायण हुए त मनई खर्चा करे। ई हैप्पी बर्थडे टू you में यहाँ ई फालतू का खर्चा, खवाई पियाई, केक मसला दुनिया भर के निपोर करत जात मनई। अच्छा ये बुढ़ंचा, ये सुना ऐसी जरा हमारी बात। आजकल सब का ये हैप्पी बर्थडे मनावत है। हाँ, तुमहिन नहीं नौखा का नहीं मनाउतो। मनावत हमार मनसवा कमात है। मान लिया हम पंचे मनाउते हैं तो तुमका कौन पेट पिराए का? तुमका कौन कमाए जात है कि तुहार खर्चा लागत है? अरे पेंशन मिलत है पौतू चुप्पे गटर गटर धर ले तू अपने बैंक अकाउंट में यहाँ। यहाँ तो नहीं कि भला अपने नाती पूतन के हैप्पी बर्थडे में यहाँ लगाई दियो। का जानी बुढ़ंचा का करिहैं, मरि के चली जइहैं, जैसे उठाए के लइके जइहैं सब। अरे तो घर मा खर्चा नहीं लागत, लगाइत नहीं खेती बारी मा इहाँ, ऐसन होई जात है। अरे बेटवा तो हमार कमाते हैं, तो का करे का हम दई, हैं, जब लौटे है सब चीज तब। चलो अच्छा ठीक है, तुम्हारे पंचन के सास पतवाहन के कुटकुटौआ होइगा हुआ तो हम हियाँ से जाई, तुम्हारे पंचन के लड़ाइन से तो हमार जान उबियाई जात है। ए बाबा, हल्दी से आ जाए आज, हाँ, हमार केक लइके। ठीक है कल्लू, हम आइ जाबा हल्दी से। बिना मतलब का फजूल खर्ची। चल अब हम बैठी जग पर झुराई। काहे का झुराई है बूढ़ा? कहा तो है हमार कलुआ के पैसा दे दिए निखार के, पार्ले जी बिस्कुट ले आवे दुकानी पर से, तो फिर खाए के पन पियाव कइ लियो। ला दादी, पैसा दे दिए, हम बिस्कुट ले आई। का करे का तोही का दिए, चाहे ना दिए, चाहे भूखन मरे, हम तो जाई जाई लीपे पोते, लीप पोत लिया, नहाब धोब तब बनाउब। बड़ी चंडालिन, अपना कुछ गटक लिहिस होई, अपना तो बिना नहाए धोए खाए लियात है। अब हम बिना नहाए धोए पन पियाव नहीं करित है। आज जब तक गैस सिलेंडर भराए के ना लाई है, जब तक आज खाना बनाउब ना। चूल्हे में थोड़े हमका बनावे के उफारे का है। अरे भराए लई है तो कम से कम 2-3 महीना चली जात है। को धुआं धक्कड़ में गर्मी में खाना बनावे बैठे, कोशिश ही नहीं करत, नहीं मनई लेन लगाए लगाए सब भरवाए लियात है, लेकिन हमरे घर में लेन देखिन के छक के छूटी जात है। ला रोटी बनाए हुए तो दई दे, जाई अपन ड्यूटी करी आई जाए। इके का होइगा, काहे का तनिक भन्नानी बैठी? का होइगा, सब ठीक ठाक है? नैहरे मइहाँ कहू बीमार ईमार है का? सासू अम्मा ठीक, ससुर जी ठीक, साले साहेब ठीक, सरहज ठीक, साली साहिबा ठीक, सब कहू ठीक ठाक तो है? लड़िका बच्चा ठीक है सब? हमरे नैहरे में सब ठीक ही ठाक है, दुश्मनन के बीमारी लागे, हमरे नैहरे वालन के ना लागे। तो फिर खाना बनाए हुए तो दई दे। अबहीं देखो, दई तम ली लिहो। पीछे हमरे सिलेंडर नहीं देखात, गैस सिलेंडर रखा है, खाली परा है, हैं? कहा रहा कि भरवाए लाए तो खाना बनउबे। खाना रोटी दाना हम चूल्हे में बनावे वाली नहीं। जब तक गैस सिलेंडर भरवाए के ना लइहो, जब तक हम खाना ना बनाउब। अब कहाँ से भरवाए लाई? इतनी लंबी लंबी लेन लागत, वहाँ मिलत है, नहीं तो नहीं मिलत है। अब वहाँ बहुत महंगी मिल रही ब्लैक मइहाँ, इतने रुपया हमरे लगे नहीं धरे। चूल्हे मइहाँ दुनिया बनाए रही, गाँव गौतरी में रहा जात, कौनो शहर में नहीं रहा जात। बनाए लियो चूल्हे मइहाँ। का होई गवा भैया? देख नहीं लेतू भौजी, आखिर का तुम पंचे चूल्हे में रोटी दाना नहीं बनाउतू? हमरे घर मा सिलेंडर खतम होइगा तो चूल्हे में खाना ही ना बनइहैं। अब बताओ, ड्यूटी बिना खाए पिए हम चले जाई। अब का बड़की जिज्जी देखि लिहे, अब इनके आदत परी चूल्हे में बनावे तो बनउती, हमार आदत वादत नहीं ना। चलो कौनो बात नहीं, हारी परेशानी अब परी, गैस सिलेंडर नहीं मिल रहे अपने देश दुनिया में, यहाँ कमी दस्ती है तो बनाए लीन करो कब्बो कब्बो। अब फिर जही अपन मिले लगिहैं ठीक से तो गैस सिलेंडर भराए के बनवायो। हम जाई जाए, अब खाबे न करब, खाए लिए बनावे भरे ठूसा यही। देख लियो मंझिला मंझिला गुस्साए के चले जात ही। तो का करी, जाती नहीं, जाए दियो, यही कच्चे चाउर बीनी तो फाँक लिए यही। हमका अतना शौक नहीं लागता वो हाथ पाँव जुआरे का, ना सिलेंडर गैस भरइहैं तो हम ना बनउब खाना। ले बहिनी माठा लाइन है, ले अपन खिचड़ी उचड़ी डारिस त अपन खाए पी लिहिस। धई दिए बड़की जिज्जी। और बता बड़की जिज्जी, बनाए बनाए भई कि नहीं खाना? हाँ बहिनी, खाना वाना बनाए भएन, बनाए के अपनी सास का खवाएन, सबका खवाए पियाए के, त हम कहा लाओ तोहरे घरे दे आई जे, ताजा ताजा माठा आज बनावा है। ए मंझिला, लड़ाई वड़ाई ना करा करा, देखा मंझिला गुस्साए के चले गए। पति का ध्यान रखा पत्नी का कर्तव्य होत है। अब ये भी गुस्साए के जइहें, काम धंधा मन लागी नहीं क्या? अरे बड़की जिज्जी, अबे फोन लगाए देब दोपहरी मइहाँ, अबे लंच करे आए जइहें, काहे टेंशन या तू? बनाए ले अबे चूल्हे मइहाँ, आ लड़ब झगड़ब ना तो सिलेंडर गैस भरउबे न करिहें। यही खातिर लड़ाई झगड़े के परत, तनिक लड़ी झगड़ी के भरवाई के धई ले, इमरजेंसी में तो कामे आवत है बहिन, बरसा बूंदिया परे लागत है, फिर लकड़ी कंडा जुहात नहीं ना। हाँ, वो बात तो ठीक है तुहार, खैर मनई सुने नहीं आवत है जल्दी से, लेकिन अब का करे बेचारा, वो कहिया अब ये भी गुस्सवा के ड्यूटी ना पठावा करब, ठीक नहीं रहत है। रास्ता मइहाँ हजार परेशानी होती है। अच्छा ठीक है बड़की जिज्जी। ए बड़की जिज्जी, हमरे दुआरे अउबे भई तो एक ठे गौनई सुनाई दियो। का गौनई सुनाई देई बहिनी, काम धंधा बहुत, हम कहा लाओ थोड़ा माठा दे आई जाए, बहुत काम धंधा है। भैंसीवा मारी हमारी चोकरत है, अब का है ना, काल से हरेरी वरेरी लावे के टेमे नहीं मिली है। आज जाई हरेरी लइके आई, कतरी के फिर डारी तो भैंसिया खाए। आ सूखा झूर भूसा वही का खड़ाता ही नहीं ना। अब अद्दत ही हरेरी के परी गए तो कहाँ से झूर भूसा खड़ाए? महू तो बड़की जिज्जी भरम जालू पाले, अरे चार चार ठई भैंसी राखा कौन जरूरत है? अब अकेले है तो एक आधी पाल लियो, बहुत हुआई। काव करी बहिनी, यही में लागी लपटियानी रही, थोड़ा दूध सूध बेच लई, थोड़ा घर का खर्चा चल जात है। बड़काऊ तोहरे जनतुए हो कि खेती पाती मइहाँ करत खात ही, अब थोड़ा यही मइहाँ अपन साग सब्जी खर्चा चला करत है, अपन यही में हमहू लागी लपटियानी रही था। चला कौनो बात नहीं बड़कई जिज्जी, एक ठे गौनई सुनाई दी, हमरे दुआरे पे आई है तो अच्छा, तोहरे मुँह की गौनई बड़ी नीकी लगती। उ काहे कल संध्या बहिनी वरी बड़ी तारीफ करती रही तोहरे गौनई की। महंगा बा सिलेंडर नहीं चाही पिया, हम चूल्हिए पर खाना बनाइब पिया। महंगा बा सिलेंडर नहीं चाही पिया, हम चूल्हिए पर खाना बनाइब पिया। सास खुश होइहैं, ससुर खुश होइहैं, सास खुश होइहैं, ससुर खुश होइहैं। हाँ, सास खुश होइहैं, ससुर खुश होइहैं। अरे नैहर का मान बढ़ाइब पिया, हम चूल्हिए पर खाना बनाइब पिया। नैहर का मान बढ़ाइब पिया, हम चूल्हिए पर खाना बनाइब पिया। महंगा सिलेंडर नहीं चाही पिया, हम चूल्हिए पर खाना बनाइब पिया, हम चूल्हिए पर खाना बनाइब पिया। जेठ खुश होइहैं, जेठानी खुश होइहैं, जेठ खुश होइहैं, जेठानी खुश होइहैं। हाँ, जेठ खुश होइहैं, जेठानी खुश होइहैं। हो अपने नैहर का मान बढ़ाइब पिया, हम तो चूल्हवे में खाना बनाइब पिया, मैं तो चूल्हे में खाना बनाइब पिया। महंगा सिलेंडर बचाइब पिया, हम तो चूल्हे में खाना बनाइब पिया। समझ में आवा कि नहीं गाना के माध्यम से? अरे सिलेंडरवा महंगा है तो थोड़ा अपने आपो को सब जने जौन है कष्ट दई दिए के चाहिए थोड़ा, हाँ नहीं तो कबो नैहरे का अपमान न करावे के चाहिए कि हम ई काम नहीं कर पाइत कि ऊ काम नहीं कर पाइत। अरे जीवन मइहाँ थोड़ा अप डाउन, दुखी सुखी तो चलई करत है, कबो काव नहीं, कबो काव नहीं। अरे नहीं गैस सिलेंडर आए पाए रहे, भारत सरकार अब कौनो लड़ाई चल रही तो कम से कम जौन है कि अपन बनाए लिए के चाही चूल्हवे मइहाँ। अपने गाँव देहात में लकड़न कंडन के व्यवस्था है सब। सही कहे बड़की जिज्जी, ई गाना सुनाए दिहे ना तो हमार एकदम जीव जुड़ाए गवा है। सही कहे, अब ना भरावे चाहे हमार बिटिया का बाप, अब हम चूल्हवे में बनउबे खाना, काहे कहिया बिलेक मइहाँ सिलेंडरवा मंगाए के अतना महंगा खर्चा करी पैसा। हाँ, नहीं तो लकड़ी कंडा हमरे गांजा परा, खाली बगीवा जाए के टूरे का, अब बनाए लियाबे, काव करे का। हाँ, बस बड़की जिज्जी एक थोड़ा हेल्प कर दीन करे। अब तोहरे चार चार ठई भैंसी तो गोबर सुबेरे का दइ दीन करे, तो पाथी लियावा करे, हमरे कंडा होई जइहैं। आई लई लीन करे बच्ची, गोबरा कोनो मोल का आवत है? हमरे दुइ दुइ कड़उर लाग, कंडन का जरूरत हो कंडा लई लियो, गोबर का जरूरत हो गोबर लियो, पाथो कमी नहा करे। आ बच्ची कल्लू के महतारी, आज कैसे हमरे घरे ओराए गई? अच्छा भवा बड़की जिज्जी हियाँ मिली गई। ए मंझिला, तुमसे बड़की जिज्जी से थोड़ा काम रहा। कौन काम रहा बच्ची? बहिनी लड़ेव ना भाई, काल जौन लड़ाई भय तोहरे, जौन है कि बड़की जिज्जी के सास से, तोहरे बूढ़ा से। अरे तो इनके बूढ़ा से भाई, बड़की जिज्जी से थोड़े हमार कबो लड़ाई हुआ था, बड़की जिज्जी तो हमार पक्की सहेली आही। चलो बहिनी, पक्की सहेली तो मन तू, अब हमार तुम्हार पटत, हमारी सास से तोहार पटत ही नहीं ना। अरे वाह बुढ़ंची, वही बीत के तोहार सास हइये ही। ए मंझिला, ए बड़की जिज्जी, हमरे कलुआ का आज हापिल बाजे टू you है, तब चली आवत जाए संझा कइहाँ। अच्छा, कई साल का होइगा कलुआ? कई साल का होइगा बच्ची? अब द्याखा, ई उम्र उम्र नहीं बताई जात है, जै साल का होइगा होई। लियो, कौनो बिटीवा है तौन देखे बड़की जिज्जी, मने बिटीवा है तौन उम्र नहीं बताई जाए, लड़िका न कइहाँ। चला कौनो बात नहीं, काव करे कइहाँ, उमा मोमबत्ती लगबई करी जै साल का होई। ए बहिनी, हमका कहे देतू, लेकिन हमरी सास का कहि दिहा जाए, तो हम अउबे नहीं, हम कैसे अउबे? और लड़ाई भिड़ाई परसों अइबे काल्हिन करे हैं, जौन है ऐसे हमार सास आवे न द्या है। द्याखा बड़कई जिज्जी, एक बात साफ साफ हम बताए देत है, हमारी तुम्हारी पटत है तो हम तुमका नेवता दिए आएन। अब अगर तुम हियाँ ना मिलतू तो तोहरे घरे तुमका नेवता दिए आइत, लेकिन तोहरी सास का हम ना कही तोहरे घर मा, और ना तो हम कहब। हमार तुम्हार रिश्ता नाता है बस, तोहरी सास से हमार कौनो मतलब नहीं। कई बार तो हमार लड़ाई होई गई, तोहरी सास हमका जौन है फूटी आँखिन नहीं भावत। आई छोटका, ई का कहा तू, जब हमार सास फूटी आँखिन नहीं भावत है, तब पतोहू से रिश्ता जोड़ी रही, वह कहावत, सासू से बैर पतोहू से नाता। ए बहिनी, हम हाथ जोड़ी थे, ई बित का रिश्ता हम ना निभाए पउबे कि सास का हमका पूछा तू नहीं, सास का हमारी, आ हम आई तोहरे घरे हेपिल बाजे टू you मनावई। अरे तो ए बड़की जिज्जी, अब का अपनी बूढ़ा के वजह से हमारा तोहरा रिश्ता खराब कइ लिया है? अरे हमसे तोहार पटियात है, पटत है तो का हुआ अपन रिश्ता खराब कइ लीन जाए? अरे जहाँ हाटे बजारे जावा जा साथे चला जात, नेवता हकारी साथे चला जात है, खेते कटिया बिनिया साथे करी जात, घास पतेरी साथे लाई जात, हरहा भैंसी साथे चरावा जात है। बुढ़ंचा तोहरी थ्वारे जाती कहूँ, अब का उनकी वजह से जौन है कि हमारा तोहरा रिश्ता खराब कइ लीन जाई? ए बड़की जिज्जी, हम नहीं जानी चाहे जैसा हो, तुमका आवे का है, हमरे दोस्ती यारी के कसम, हमार सहेली पक्की आही, तुमका आवे का परी। अब हम कसम धराए दीन, आवे के परी चाहे जैसा हो। अब हम चलित है, औरे मेहरियन का बलौआ दिएगा। अब का करिए बड़की जिज्जी, ई तो कसम धराए के चली गई। ए बहिनी, का बताई मझिलऊ, अब तुम देखा तू नहीं ना। अब बता, हमार सास का बोलाई नहीं, हमका कही रही चली आयो। आय, हमार सास जाने तो केतना बरबराई। ए बड़की जिज्जी, टेंशन काहे लेतू है? अरे चुप्पे चुप्पे चोराए के चली जाए, कौन तोहार सास तुमका द्याखा करत बैठी हरदम। हाँ, नहीं तो हापिल बाजे टू you मना के चुप्पे आए जायो। वो तो दुआरे मुहारे बैठी रहत, पिछुआरे के निखरी आए तुम। आइडिया तो तुम सही बतायो बहिनी, आइडिया काम आई जाए तब ना, कहूँ जानी गए तो हमारे फिर भदरे उतारी दई। ए बड़की जिज्जी, तुम हो इतना न डेराव, सही तो कहा छोटकी। पक्की सहेली आयु का अपनी बूढ़ा खातिन जौन है कि रिश्ता नाता तोड़ दिया है वही से। अब काव करे, तुम्हारे बूढ़ा वही तनकी है ये लड़ंकिनी। ए बहिनी, काव करी, समझाई तो है, लड़ाई झड़ाई अपनी जगह पे, यहाँ नेवता पाती तो दिया इनका चाहिए हमारी सासव का। ए बड़की जिज्जी, चली आए, तुम रहतू सब कहूँ तो नीक लागत साथे फिरी। चलो अच्छा ठीक है, देखा जाई संझा का। देखे कल्लू के महतारी, बढ़िया केक लइके आन कि नहीं? तीन मंजिल वाला केक नहीं मिला, लेकिन दुई मंजिल वाला बना के दिही थी। ए पिंटू, देखे कितना बढ़िया हमारे बर्थडे का केक आवा है। हाँ कलुआ का बप्पा, ठीक तो केक लइके आए। टोला मोहल्ला के मेहरिया देखिए तो कहिए, हाँ बड़े बड़वार मनई, VVIP। काव जनी तो आजकल दुनियन के ढकोसला का चला करत, बिना मतलब का खर्चा पर खर्चा। एक का जनी मोटकी हुनका को बोलाए ली, नहीं के सास से तो हमार बज्जर का दुश्मनी, आ यहाँ हापिल बाजे मनावे। अरे बड़की जिज्जी, तुम आइ गई समझे, हमका बहुत अच्छा लागे, तनी कसम धराए भी न रहे, तब भी देखा तुम आइ गई, बहुत अच्छा लागे। अब का करी छोटका, चोराए के चुप्पे आवे का पारा, हमार सास नहीं जानी सी, आ नहीं तो बहिनी भड़फोर मचाए दिया था, तुम तो वही तनका काम करे। चलो हापिल बाजे जल्दी से केक वेक कटाई दियो, हाँ फिर जल्दी से निकल जाए, हम पिछुआरे के आए ना। बहिनी, जब तोहार सास नहीं राजी रही तो का करे के हमारे घरे आई रहे, को बुलावा रहे तुमका? ए बूढ़ा, चुपाई मार के जहाँ खड़ी हो, चुप्पे एक दरे खड़ी रहा। हम बोलाएन, हमार पक्की सहेली यहीं बोलाउबई ना। अबे यही का सासु जान जाई त बीसन गारी दई हमहू का तुमहू का। सासु से बैर पतोहू से नाता वाला रिश्ता जोरी रही। जब एके सास का नेवता नहीं दिए के रहा तो एका नेवता दिए कौन जरूरत ही? तब का करे बुढ़ंचा, सास वही बित की, इथवार वही बित की है। अरे लड़त न जा दुई जनी, जल्दी से केक कटा, हमार आधा जू हमरे घर मा धारा। नहीं जान गई मैं सास तो सही में बीसन गारी दिया है। ए भौजी परेशान न हो, देखा भाई केक कटावा जात है। हरामखोर नहीं के, सास तो बैर पतोहू से नाता करे चली हियाँ आई है, हैप्पी बर्थडे टू you मनावे। वो कहीं से रहा तो कहीं भी तो कुकुरिन के घरे आवे कहीं, हाँ? हे सासू अम्मा, रह दे, केहू कुछ ना कहा, हमहिन चली आवा है। कौन नेवता दीस? हैं? सासू से बैर पतोहू से नाता करे वाली नानी होरी बनी गई। हमसे मतलब नहीं, चोरी छुप के हमरी पतोहियन का नेवता दे रही, हमरी पतोहिया का बिगाड़े में लागी है। एक तो सीधी सादी हमारी पतोह, वही का बिगाड़े में नानी होरी लागी है। अच्छा ये चिल्लाव नहीं है, हमारी पतोह नेवता दई के, हमारी पतोह का कही दियो जौन कहे को, हमका ना कहे, बताए दई था। तोहारी पतोह दई के शारदा देवी तो तुमहू कहब, तोहारी पतोह कहब। हैं? काहे तोहार पतोह नेवता दीस? सासु से बैर पतोह से नाता करे चली है। जब एक रोज पहिले लड़ाई भई है, हैं? लड़ाई जग गई है, हैं? अब आई हमारी पतोह का नेवता दिए। तुम नानी, तुमका चलो बे हम घर में आबे, बताई दे तुमका। हमसे ना पूछ ना जाँच, हैं? पिछुआरे के निखर के भागी है, बताओ अंगनवा में ना जाई तो हम लोटिया में पानी लिए, तब पता ना चलता कि कहाँ का गई है। हमसे चोराए के नेवता खाए, हैप्पी बर्थडे मनावे आई नानी, चल दिए चुप्पे नहीं बहन, उठाए के मंगरी दूसरी वही कईवा आँखी फोरी डारब। सासू अम्मा चली तब कुछ ना कहा, कहू कहीं है। अब हाथ जोड़ी छोटका, हम तो मिनहाई करी तो रहन, लेकिन तोहिन कसम धराए के बोलाए लियो, तोहार कसम के लाज रखी के हम चली आवा है। देख लियो मार खाए गए ना, ई तो हमका कुल ठीक ही नहीं लागल रहा पहिले से कि सासू से बैर पतोह से नाता वाला हम काम करी। अब हम जाई, जा बच्ची मनावत जा, हैप्पी बर्थडे टू you. कलुआ रे, हैप्पी बर्थडे टू you. Thank you बड़की अम्मा। बहिन तोहार हैप्पी बर्थडे टू you बतौबे नहीं, चल दिए चुप्पे घर का। सुन लिया नानी, चार ठई बात है, यही खातिन कहा रहा है कि वही का काहे का बोलाए रहा, जब वही के सास का नहीं बोलाए तो वही का कम जरूरत रही नेवता दिए कहीं है। सुन लिया चार ठई बात है, मनाओ हैप्पी बर्थडे, हमहू चली था। अरे सासू अम्मा, तुम कहाँ का जातू, दादी यहीं केक वेक कटवाई दिया। सार हमार खोपड़ी कहीं तो गुड़ का गोबर कर दिया, हमार दिमाग खराब होइगा, हम जाई जाई, कटाओ केक।